हम ना कमाए पइबे। अपने परदेस में हम कमाए वमाए ना पइबे। अपने बप्पा लगे ला फोन लगाई, कह दी हमसे परदेस में कमाए वमाए ना पइबे। अब हम घरे आई थे। हाँ, अब अपने बप्पा लगे हम फोन लगाई। हेलो बप्पा, हम जाकिर मस्ताना बोली थे। बप्पा, पाए लागी। हाँ, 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 कुछ ना कह दे बप्पा। हाँ, कह दे बप्पा कि हम परदेस वरदेस में ना कमाए पइबे। हाँ, हाँ बप्पा, हमका हमार मालवा बहुत याद आवत है। हाँ, बहुत याद आवत है बप्पा, सोवत जागत हमका याद आवत है, रोजे फोन लगावत है बप्पा। अब हम यहाँ कमाए वमाए ना पइबे। हाँ, गाँव अइबे तो तू हमके जूता से मरबू? नहीं बप्पा, अब तू चाहे जूता से मारो, चाहे लाठी से मारो, चाहे हमका मार डारो, लेकिन हम अपने पूजवा में हमार मालवा बहुत याद आवत है। हम परदेस में अब कमा ना पइबे। रोज हम आई थे, ओवर टाइम करी थे, 10-10 बजे तक हम अपने आई थे, खाना बनाई, तब खाई। बप्पा, हम गाँव में ना कमाए पे, हम ना कमाए पइबे। हाँ, बप्पा, हम सोवत जागत हमका हमार मालवा याद आवत है। हम कमाए वमाए ना पइबे बप्पा। हाँ, हम आई थे बप्पा, हाँ। हमार जिउ बहुत कलकात में है। हाँ, हम घरे अइबे बप्पा। हाँ, हमार मलवा हमका सोवत जागत याद आवत है। तुम काहे फालतू काम करते हो? हाँ, हमरे पास पैसा कौड़ी कुछ नहीं है। नहीं, जाइत है और अपने मनोज सेठ से कहबे कि हमार हिसाब जत्ता निकले, हमार हिसाब दे दो। अब हम घरे जाइत है। हाँ, हमार सब जिउ बहुत कलकात है। नीक नोहर बप्पा हुआँ खाइत रहेन, और आराम से हुआँ खाइत रहेन, टहरित रहेन। यहाँ टहरे के नाई मिलत है बप्पा। हाँ, और जाइत है अपने सेठ से कहबे कि सेठ, हमार जत्ता हिसाब निकले सब दे दो। हाँ, अब परदेस में अब हम कमाए ना पइबे। गाँव के जितने सब यार दोस्त रहे सब छूट गए। हाँ, अब हम आई थे बप्पा। हाँ, हम 10-10 बजे तक ओवर टाइम करी थे। अब हाँ, जाई थे अब मनोज सेठ से, जौन हमार 10-20 रुपया निकली, वह का हम लइके अपने घरे हम आइब। अब घरे आइब तो बप्पा चाहे तू हमका मारे हो और चाहे पीटे हो, अब हमका चाहे हुआँ गोंज गोंज मारे हो, लेकिन बप्पा, हमका हमार मालवा बहुत याद आवत है। हाँ, अब जाइत है अपने मनोज सेठ से हिसाब करबे और हम घरे आइब थे बप्पा। हाँ। चार मनइन के काम का हुई गवा, बहुत परेशानी के काम हुई गा। और हम ठेकेदार का हुई गन कि बहुत परेशान हुई गन। ठेकेदार हम का बन गए कि दुनिया के परेशानी हमरे ऊपर है। कोई इधर से आवा कहिस भैया पैसा दे दो, कोई उधर से आवा कहिस बाबू पैसा दे दो, कोई इधर से आवा मनोज सेठ पैसा दे। हमरे पैसा का होइगा, बहुत परेशान होइ गए। ठेकेदार, ठेकेदार। ओहो भैया। जय राम ठेकेदार। जय राम। बैठो भैया, और का हाल है? ठीक है ठेकेदार। का हाल है जाकिर मस्ताना, कौन बहुत परेशानी में हो? अब का बताई भैया, घरे जाए के विचार रहा, तो कुछ हिसाब उसाब कर लेते हो। बप्पा हमरे कहिन कि घरे भाग आओ। अच्छा। हाँ, हमका बहुत परेशानी होत है। अब हमार का बात है, हिसाब कर दो और हम घरे चले जाई। अच्छा, तो तू घरे जावा चाहत हो? हाँ। अच्छा, तो ठीक है, और का, चले जाओ घरे। तो हमार हिसाब करो, जत्ता हमार 2, 4, 5 रुपया निकले, अच्छा। तो हमार हिसाब दे दो और हम अब घरे चला जाई। ठीक है, तो बताई दी हिसाब, तू अपन चले जाओ घरे। हाँ। हमका दिक्कत यही है, अच्छा, कि हमका घरा जाए, बप्पा नाई बोलाइन है हमका। तब के बोलाई थी? हमका? मेहरुआ। हमका? हाँ। हमका तो वो बोलाई थे। के? के तुका बताई दी, के बोलाई थे? बताई हो तो, जैसे मतलब क्या बोलाई थे? हमका वो बोलाई थे। को? तुका ना बताई दे। हमका हमार पैसा दइ दियो। हाँ, तो पैसा अपन ले लियो, लेकिन बतइहो तो आखिर क्यों बलाइस है? हमरे शर्म लागत है, हम ना बताइबे। कौन चीज के शर्म कर लागत है? बताओ, बताओ। बताओ, बताओ। हमार वो यारवा बहुत याद आवत है। यारवा याद आवत है? हाँ। अरे, तो जावा चाहत हो? हाँ। हमका हमार मलवा याद करत है, बहुत फोन करत है, दिन पर दिन फोन करत है, चौबीसों घंटा। कहत है, "अब तू चले आओ, हमार मन नाय लागत है।" तो हम हिंग मारे बप्पो से पूछा रहा, तो बप्पा तो कहि दिहिन कि तू हियाँ अइहो तो लाठी डंडा से मारब, लेकिन अब तू चाहे जौन हो सेठ जी, हमार पैसा दइ देउ, अब हम चले जाई। हमका बहुत बलावत है और बहुत याद आवत है, और हियाँ काम करत हमका दिक्कत बरत है सेठ जी। अच्छा, कौन दिक्कत है काम के? अरे बहुत दिक्कत है। कहे? हाँ। तोहार हिसाब करा रहा। हाँ। 15 रुपया 25 पैसा निकरा है। हाँ सेठ जी। तो 10 रुपया तो तुका दइन दिन रहा। हाँ, दइ तो दिया कर रहा। 5 रुपया 25 पैसा तुका देक है। हाँ। तो ठीक है, ई पैसा तो जाओ गाँव से घूम टहर के आओ, इके बाद हम दइ देबे ओका पैसा। नाही सेठ जी, हमका हमार पैसा दइ दो। तो अभी से ही यही लॉकडाउन में पैसा वैसा है ना, कहाँ से तुका पैसा लाए? नाही सेठ जी, हमार पैसा बहुत जरूरी है। हाँ। और हम घरे जाबू, जाब और हमार पैसा दइ दो। हाँ, तो पैसा ले लियो, अपन गाँव से आयो, ओके बाद पैसा ले लियो। तो ये हमार पैसा यानी आज ना दिया? हाँ, आज तो ना दे पाइबे। तब सेठ जी बहुत दिक्कत होइ जी, अब हमार पैसा देओ, चाहे जहाँ से। आखिर दिक्कत का कौन बात है, जब कही तो पैसा अभी ना है, बाद में ले लिहो। हमका हमार पैसा दे दो, दुनियादारी ना जानी। देओ। हमका हमार पैसा देओ। अच्छा। हाँ। तो अभी हमरे थी पैसा नहीं है, तुका कहाँ से दी बताओ? अब वो चाहे जहाँ से, हम तोहरे काम करा है, वैसे तो तोहसे मांगी तो नहीं है, हम काम करा है, हमार पैसा दे देबू, अब हम चला जात। हमहू जानी थे काम करे हो तो पैसा मिली, लेकिन अभी पैसा नहीं है, कुछ दिन बाद ले लिहो। नाही सेठ जी, हमार बताओ, हम कैसे जाई घरे? हमका हमार अरे तो तोहरे थी जौन 10 रुपया लिहे रहे हो, हाँ। वो पैसा से चले जाओ, खर्चा करो अपन, 5 रुपया 25 पैसा की बात है, उका तू अपन आयो गाँव से तब ले लिहो। लेकिन सेठ जी, ओमा कुछ गड़बड़ी लागत है। अरे गड़बड़ी का कौन बात है, गड़बड़ी कुछ ना होई। हाँ। नाही को जाने तुम मार लेव तब। अरे ऐसे कस के मार लेबे, बेईमान वेईमान हन का? सेठ जी, हाँ। तुसे एक बात बताई। हाँ, बताओ। जैसे कि हमरे थी आप 10 रुपया दिया गया रहा, हाँ। तो ओमा से कुछ खर्चा पानी भा, अच्छा। कुछ बचा घरे जाए। हाँ। लेकिन हमार जौन वो है, ओहू का तो कुछ दिए हुए है। अरे तो हमा होई रुपया बचाओ, ई लेके जाओ। तो ओमा हियाँ से जीबे तो खर्चा पानी लगा जाई, तो ओमा कहाँ, लेकिन अब उसका जौन देखा तो यही मारे कहा रहा सेठ जी तनी हाथ पानी लगा दिया जाए, दे दिया जाए। पैसवा हमार यही मारे तो सेठ जी कहा रहा, हमार ऊ मांगत रही पैसवा। हाँ, हाँ, बप्पा यही मारे लगे फोन लगावा। बप्पा कहीं हियाँ ना आए तो लाठी घूसा से मारब। तो हम कहा अब अइबे, चाहे जौन हो अइबे। हाँ। सेठ जी, पैसवा आप ना दे पावा जी। ना, पैसवा तो ना दे पाइबे। तो ठीक है, 2-4 दिन में आप देखा जी, तब अइबे दोबारा, तब दे दिया जी। हाँ, मतलब 2-4 दिन बाद अपन चले आयो। हाँ। और यहाँ बहुत काम पड़त है। और जानते हो, गाहकी वाहकी ज्यादा रहते हैं दुकान पर। हाँ, ये बात तो है सेठ जी। तो चले आओ जल्दी, ठीक है? ठीक। हाँ, इसके बाद में यहाँ जाकर अपन रुपया दे दिया। हाँ। ठीक? ठीक है। तो ठीक है, चलिए फिर सेठ जी, जय राम। सेठाइन, ओ सेठाइन। क्या हो भैया? ई बैग उठाए के हियाँ ना कैसे ले भैया? अरे सेठाइन, हम जाके मस्ताना होई। और का हाल चाल है सेठाइन? ठीक है। अच्छा, तो हम वह सेठ के हुआं से आया हैं। हाँ। हाँ, हमार मलवा है, तो रोजे याद आवत है, फोन लगावत है। अब अब्बे न जाई, तो अब कुछ ऊंच नीच होइ जाए तब। हाँ, ठीक है। अच्छा, हमरे मलवा के कुछ होइ जाई, तो हमहिन सब तो हमरे पर तो धब्बा आई। हाँ, ठीक है। हमहिन का तो सब देखिहैं, हमहिन का तो वो करिहैं। तो ये हमारे सेठाइन कहते हैं कि हमार मलवा रोजे फोन करत है, हाँ। और का बताए, हम अब का घरे जाए देव। हाँ, ठीक है, जब सेठ से पैसा कौड़ी ले लो। पैसा ले ली? तब का? देख लो सेठाइन, पैसा अब न लेबे। अब जब तक सेठ हमार का पैसा न दे दे हैं, तब तक हम तोहरे लगे रहबे, तुहिन का देखब, तोहरे लग घूर घूर देखब, तुहिन का ताकब, तोहरे लगे रहबे। तो यही बाकी रह भैया। हाँ। हाँ, हमार सेठ से बात होइगा। अब हम सेठ से कहा है कि जब तक हमार पैसा न देबू, तब तक हम सेठाइन की रहबे। अब तुहिन बताओ सेठाइन कि बताओ, 12 बजे तक काम करी, तके हम ओवर टाइम करी, तके 12 बजे आई खाई, तके बताओ कसके कतना झंझट रहत है खाई, और वो हमार मलवा याद करा करत है। अच्छा, तू हमें जानन नहीं, हम सेठाइन होए, उनके से पैसा नहीं तो तुमका का दे देंगे? अब हम का करी, जब नाई है तो उ कहिन है कि हम कौनो जरूरी है कि हम जय महीना रहबे तय महीना हमका काम कइ के दिए। अच्छा, तो हम लोग के साथ सौना मारे तो सौना का रुपये तक जात हो गए। देख लो सेठाइन, बात यू है कि हम 3 महीना से आगे नाई रह पाई है। हम 3 महीना खातिर आए रहे और 3 महीना रहे, हमका 3 महीना रहे, 3 महीना तोहरे हियाँ लगे काम करा, अब 3 महीना हमका पगार दे दो, हम जाई।